मनिहारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। झोली कांधे धरे, उसमें चूड़ी भरे, गलियों में शोर मचाया, श्याम चूड़ी बेचने आया। कई बड़कई जीजी, आज तुम बनवारी कै में लगावे मा हो? नाही बच्ची, हम तो नहीं कहे हैं, तुम्हें कहे हैं का? नाही बड़कई जीजी, तुमका का बताई, हमहू का नहीं कहे हैं। का जनी केका केका बनवारी के माई आई रही, गिनत रही ही। हमरे दुआरे कहीं चली गई ही, हमरे पड़ोस वाले घर मा कहीं ही, हमें नहीं कहीं। का हुआ, हम सब कम लगाई थे? वही बहिनी, नहीं कहीं, नहीं कहीं। का हुआ, जो नहीं कहीं तो केहू बिना कहे थोरो जाए? वही तो जीजी कहित है कि बिना कहे थोरो केहू जाए। का हुआ, हम सब कम लगावत रहिन है? जेका कहे हैं वह का ना पैसा दिए का पड़ी। अरे हम तो सोचे रहिन बनवारी भैया कै में लागे तो सब केहू चला जाए, लगावा जाए। या नहीं जानी बूढ़ा हमें सबका कहबे न करिहें। इन्हीं कहे के चक्कर में खेत वेत भरा जात रहा। हम देखिन है, हमका कइयो मिला कहा आए लगावे के ताई, हम मिनहा कइ दीन। तुमहू तो हा बच्ची मिनहा कइ दियो, नहीं अपन जे केहू तुमका पहिले कहा आया रहा, वह के खेते में जातू, जो तुम खुदे नहीं गऊ, तब हम का बताई तुमका। और हमें तो कौनो नहीं है, हमें तो घास छीले जाए का है, का करी, हमें तो गोरू बछियारू है, लगावे छोड़ावे के चाहे रहा, चाहे नहीं, घास तो छीले इनका रहा थे। अरे तो जीजी का बताई तुमका, हमें का पता, हमें का पता कि बनवारी के माई हमें कहबे न करिहें। हमें तो पूर भरोसा रहा कि हमें कहिहैं। अबहिन, अब इतनी बेर तक का निहारिन, तो हम कहिन जाई देखी जाए कि बड़कई जीजी किया कही हैं, आखिर कौन कौन मेहररुअन का गिनी है, हमें सबका नहीं कही। हुए सही जीजी, इनका जब से कही नहीं, मार परेशान ही है। हम तो कही तो हुए सही, नहीं कही, नहीं कही, ना जाए 150 रुपया ना सही। का हुआ, कहे होती तो जातू, नहीं कही है तो बिना कहे तो जाबू ना। अगली बार से देखिहैं, अब अगली बार से देखिहैं जो हमका सबका अब की बार कही नहीं, तब ले चक्कर चाहे मनई पावे चाहे ना पावे, हम सबे जाब ना। तुमका का बच्ची, तुम तो कब से जाती है लगावे दूसरे दूसरे, तीसरे तीसरे गाँव में, बड़ी दूर दूर ट्रैक्टरे से मारे पैसा कमाए जाए यहाँ। और हम कौन पैसा कमानी है? यही थे आस पड़ोस में चाहे जौन गइन हुए, कहाँ दूरी दूरी गए हैं, तुम तो 7-8 हजार रुपया बढ़िया कमा के धइ लेहे। हमहू सोचिन अपन कुल तीन यही तीना कह दी है, हमहू सबका लगावे का तो हमहू सब लगउबे। देखा, टोले के बनवारी के माई हमें लोगन का कही नहीं। हे ललका, मुँह संभाल के, मुँह संभाल के बात करू तबे भले में रहबू। हम कहाँ आए ट्रैक्टर से गए रहिन कौने दिन आए लगावे, कहाँ आए गए रहिन? वही जीजी एक रोज जौन गइन है अपने बहिनी किया, हमार बहिन फोन करे रही ही कि हमरे हियाँ मनई नहीं मिलत है बच्ची, अपने हियाँ से लइके चली आ। वही जीजी हम सब का गिन के यही ठैया से ट्रैक्टर कइ के लइके गइन है। वही के ये कहा थी कि हम अपने बहिनी किया गए रहिन है, कहा थी कि कहूँ और लगावे जात रही। भला बताओ ले बड़कई जीजी, हम इतनी छुट्टी है कि हम दूसरे दूसरे, तीसरे तीसरे गाँव इतनी दूरी दूरी लगावे जाई? अरे हम लगावे जात रहे तो तुम काहे ताई नहीं लगावे गयो, हैं? तुम काहे ताई नहीं लगावे गयो? तुमका केउ रोके रहा, तुम ट्रैक्टर से जातू लगावे। देखा दखिनाही, जाई तो हइये मुला हमरे घरे वाले तुम्हरी तीना जाए नहीं देते। यही तीना कहा थी कुल दिन जहाँ मन कहा थे, तहाँ मूड़ उठा के चली न जा करा लगावे। अपने खिया, अपने आस पड़ोस में, अपने टोला मोहल्ला में, केहू कहा चाहे जौन चली जाए, यही तीना ट्रैक्टरे ट्रैक्टरे से नहीं जाए देते, समझो। का मतलब है तुम्हारा? का मतलब है? हम रोजे जाई थे, हम रोजे जब से लगवाई शुरू हुई है, तब से हम रोजे जाई थे लगावे। हे भगवान, दुइनो के चालू होइगा, चालू होइगा, जाहे के देर रहा बा, चालू होइगा। ये दुइनो अगर यक्को चक्कर दिन भरे में भूलवश मिल जइहें, तो जब तक एक झटका होई ना जाई, तब तक दुइनो के जीव का सुकून नहीं मिलते। हे ललकी दखिनही, अच्छा बच्ची हरी, तुमका जब दू जनी के लड़ाई का है, तो जाए जाए के अपने अपने मुहारे लड़ा जाएगी, हमरे मुहारे लड़ाई की जरूरत नहीं है। नहीं हमार बहिन अगर सास आए गई, तो तुमका दू जनी का देखिहैं, तब हमको मार बरबर है, तुमहिन बटुअरे रहत हो, तबे गाँव के आवत ही, ठैया लड़त ही, कौनो कुश्ती के मैदान आए का यही कहीं है। नहीं तुमहिन बताओ जीजी, तुमहिन बताओ, देखत यह, देखत यह ललकी कौनी तीना कहत यह, वह रोज जीजी तुमका हम का बताई, हमार बहिन कुलतिन हियरियाई से पूरे आव गाँव, दूसरे गाँव, तीसरे गाँव, जौन आस पड़ोस गाँव में रहे हैं, यक्को मनई नहीं पाइस। तो हमरे लगे हमार बहिन फोन करिस, कहिस कि बच्ची हो, तुम जौन है अगर अपने हियाँ मनई पावत हो तो लइके चली आओ, नहीं हम काल का लगाउब कैंसिल करी। तो हम कहेन कि दीदी तुम निहारो थोर बेर, हम देख के आई पहले। तो कुल तीन बहिनी जाए के मनई हेरिन हम तो सारा दिन। तो पाए गइन मनई, तो अपने दीदी से हम कहेन कि दीदी तुम परेशान ना हो, बिहान भिनसारे हम मनई लइके पहुँचब हाय के। वही के ये जब होए तबे कहिहैं कि हमार पैसा कमाए गइन, हमार पैसा कमाए गइन, हम का जानी कितना अब की लगवाही कइ लीना। अच्छा हे बच्ची, बात तो ठीक है यार, भले कि हो अपने बहिनी खिया तुम लइके मनइन के चली गऊ, अपन वहू बिचारी के खेत लाग गवा, नहीं परा के परा रहते, पानी वानी झुराए जाते, फिर परेशानी होते, तो एमा हरज कौन है, लड़े वाली बात कौन है? नाही बड़कई जीजी, वही कहते हैं, हमें रोजे कहा थी तुम बहुत पैसा कमानो, बहुत पैसा कमानो, हम न जानी कितना पैसा कमाए जाइन। देखा दखिनाई, झूठ न बोलू, हाँ, झूठ न बोलू, सावन चलत है, जौन है कि हम तुमका आजे कहिन और कबे कहिन है, और कबे कहिन, या हमें बताए दिया। एक रोज उनके खेते में बनवारी के जौन हुआ गड़ौना वाला खेतवा है, ओमा लगावत रहू, तो वही दिन बात चली रही लगवही की, तो कहियो कि नहीं कहियो, कहियो कि नहीं कहियो कि दखिनाही अबकी 10,000 रुपया कमाने है लगवही में। तो जौन बात सच है, ओका तो कहबे करबे, जब अबकी 10,000 रुपया कमाए हैं तो कहिन ही। हे भगवान, अब ये दोनों मानिहैं ना। अच्छा, अब चुप हो जा, चुप हो जा, जाए अपने अपने घरे, अपने अपने घरे जा, हमें रोटी पोवे दिया, हमें रोटी पोवे का बेर होती है। और जौन है तुम दोनों आके हमारे हाथ जो करवाए है, लड़ाई करत है। नाही बड़कई जीजी, आज तो डिसाइड होए के रही, आज डिसाइड होए के रही, ये कतनी इनकी हिम्मत पर जाती है, हम कतना पैसा कमाए लिए, हमें बताइन दिहैं अब। या कौन नौटंकी आए आए होती है, या कौन नौटंकी हवे दुआरे होती है? जा, सासू अम्मा आए गई, कब से इनका दोनों का कही था कि तो शांत हो जा, कि तो हमारे दुआरे चली जा, लेकिन मनती है नहीं। अब चले बतावे इन्हों से कि लगवही बड़ी लड़ी तो है। का बताई तुमसे बड़कई काकी, जौन ललका है, बताओ हम कई रोज कहाँ लगावे गइन, हमें जब हुआ तबे कहा थी, तुम तो अब की 10,000 रुपया कमाने, 10,000 रुपया कमाने, ट्रैक्टरे से लगावे जात रहो, हम कतनी लगवाही अब की कइ लीन। अच्छा बड़कई काकी, तुमहीं न बतावा, जो कमानी है तो कबो बात चले पे कह दी, तिनका कहे के ताई इतना बुरा लागे है, कहे के ताई बुरा लागत का, वहाँ सही न बात है। जब से लगवाही शुरू भा है, ऐसे कहूँ यक्का दुक्की खेत लागत रहे, वह खेते में पहुँच जात, ये जरूर मिलत रही है, ये जरूर मिलत रही है, और चाहे गाँव भर के केहू ना मिले, तो फिर कहे ना कही कि हाँ, अब की खूब लगवाही करी। बड़कई काकी, तुमहीं न बता, जो लगावे जात रहिन त अपने हाथे गोड़े लगावत रहिन कि इनके हाथे गोड़े लगावत रहिन? अपने हाथे गोड़े लगावत रहिन कि नहीं? नानी हरे, तुम्हार दो जनी के लड़ाई तो हमरे समझे न मनही औते। अब भला बतावल यहू तो कौनो लड़ाई है लगवही के बारे का। जब देखा तब लड़तीन रहा तो। अच्छा, हम एक ठैया गुड न्यूज लइके आई रहिन है तुम्हारे बारे, बड़की तुम्हारे ताई लइके आई रहिन, यहू दुइनो वहाँ, यहू दुइनो सुन लिए। कौन गुड न्यूज सासू अम्मा? कहूँ मायके वायके पठवे का तो नहीं सोच लिहू हमें? मायके नहीं, सब पठवे का तुम्हें सोच लीन। मायके से केहू आने वाला कि मायके पठौबे करबे? आखिर राखी गुड़िया निकचान यहाँ केहू आने वाने आए तबे तो पठौबे कि ऐसे पठे देबे? भले ऐसे पठे काम हो या बुढ़च्ची, हमरे बुढ़च्ची से कम है, जैसा कि हमार बुढ़च्ची है कबो पठवत नहीं हमें मायके, वही दिन यहू बड़कई जीजी कबो नहीं पठवत। अच्छा तो फिर अम्मा कौन बात यह बताए दिया तुमहीं न भाई, हम तो ऐसे अंदाजा लगाए ना पाउबै। अरे बड़की गाँव के और टोला मोहल्ला दूसरे गाँव के सब जाती हैं कांवड़िया लइके, तो तू इन्हें लइके जाबे? हे सासू अम्मा, अबे हम तो कब्बो गई नहीं ही। जब सब केहू जात हैं, सब केहू के साथ मिला है, तो चली जाई तो फिर भले न रहे। का जनी बच्ची तू जनी ललका दखिनहा जइहैं। अब का जनी जइहैं कि ना जइहैं भाई, सामने नहीं है, पूछ ताछ लिया, सब केहू अपन जात हुआ तो प्लान बनाई लिया। का बच्ची हरी ललका दखिनहा चली हो, जहाँ अम्मा कहत यहाँ हरिद्वारे चली हो कांवड़िया लइके? हे बड़कई जीजी, भला चलब ना, भला हम ना चलबे, यही तिना के मौका मिलत है तो हम तो यही तिना के मौका के तो इंतजार करा करी थे, केहू सथुआ मिले हमें कहूँ आवे जाए का, और फिर भोलेनाथ के दर्शन करे के ताई तो भला ना जाबे, जाबे तो है ये हमार बहुत कई के मन रहा, लेकिन कि का करी, न केहू कबो सथुआ, न जनुआ, न पहचनुआ के साथे जाए, कबो गए तो है नहीं यही। अब जब अब की सथुआ मिलत है तो भला ना चली। और का बड़कई जीजी, हमहू चलबै, हमहू चलबै, बस खाली एक चक्कर अपने सास से परमिशन ले ली। भाई उनका बताओ, उनसे पूछब जरूरी है, नहीं जनबे करत जौन तिन्हें तुम्हार सास हैं, वही तिन्हें एकदम हमारो सास हैं। नहीं तो अगर जान जइहें तो खोपड़ी खाई दइहें, अगर बताए बिना कहीं तो एक चक्कर पूछ ली। बाकी बड़कई जीजी पूर निश्चित है चलबै हमहू। और बाकी ललका का है, ललका तो भाई अपने मन मौजी हैं, जहाँ मन कहे हुआँ चल दिए। और हे बड़कई जीजी, बहुत मन रहा हमारो जाए, खाली सुने न रहिन, ऐसे मोबाइले में देखे रहिन। अबे गई नहीं अही कबो, ना केहू का देखे अही जाते, लेकिन हमें लागत जिज्जी अब की हम चलिन जाबे फिर आपके साथ। चलो फिर जिज्जी, कै बजे तक चलबू? अरे कै बजे तक का बच्ची, तैयारी बनावा, चला जाए। आखिर सब गाँव वाले जात हैं, कुछ मिला निकल गए हुइहैं, केहू के साथ सथुआ पाइन जावा जाए, ना पावा जाए तो कौनो बातें नहीं, हमहीं तीन मिला चला जाए। अरे केहू के सथुआ अथुआ ना पाओ तो अपन तीन मिला रहबू, निकल लिहू, और जहाँ अपन थक वक जाओ सुहता लिया जाओ। हे सासू अम्मा, तुम के ताई परेशान ना हो, हम तीन मिला रहबे तो हमका तीनों मिला कौनो चीज की चिंता ना होई, अपन भोलेनाथ के भजन कीर्तन करत चली जाबे। हाँ हाँ, बात तो हबे है, अपन भोलेनाथ के भजन कीर्तन करत चली जात जाओ। अच्छा, रोटी वोटी पुआई लिया, फिर अपन जौन है कि जल्दी सब व्यवस्था कई लिया, अबे तो सब कांवड़िया वावड़िया बनवाइन सजावे का है। हे बड़कई जी, तुम्हरे हियाँ हमहू लइके आई थी, जैसे तुम सजउबू एकदम वही तिना हमहू सजउबे। हमहू बड़कई जीजी लइके आई थी, तुम्हरे तिना सजउबे। आखिर जो तीनों मिला जात ही साथे, तो तीनों मिला के सब कुछ एक्कै तिना रहे का चाही। बड़कई जीजी, वही जौन हमरी तिना मैचिंग मैचिंग तुम्हारो साड़ी है, वही का पहिनियो। अहे ललका, तुमहू वही वाली पहिनो जौन हमरी तिना है। भले कि अबे तक का लड़त रहू, लेकिन कि साड़ी वही वाली पहिनो, तबे मैचिंग मैचिंग रहा जाए तो अच्छा लागे। तुम चिंता न करा दखिनाही, हमहू को वही वाली साड़ी परसिन दी है। अच्छा तो हे बच्ची हरू, जल्दी जल्दी आपन आपन व्यवस्था बनवा, नहीं तुमही सब जनी बियर करबू। अच्छा तो हे बहिनी, जीजी, बाबू, भैया लोग, हम तो चल रहिन भाई कांवड़िया लइके यात्रा पे। आप लोग गए कि नहीं गए? हम तो बहिनी भाई चल रहिन, सास के हमरे आदेश आए गवा। हमें तो बहुत खुशी है कि महादेव के यहाँ हमें जाए का मिलत है। चलो बच्ची हरी, जल्दी जल्दी आए रहो, तुम तो पाछे रह जात हो दो मिला, जल्दी जल्दी फाल बढ़ाए रहो, अबे बड़ी दूरी है। का करी बड़कई जीजी, हम तो चले रहिन है, जौन ये ललकी है, या नहीं चल पाए रही है। का करी बड़कई जीजी, हमार तो मारे गोड़ के जाम होई गा है, बहुत जोर पिराए लाग, अत्ती दूर से एक तो आइत है, कबो इतनी दूर चले नहीं है ना, बहुत जोर हमार गोड़ पिराए लाग। अरे बच्ची, अबे तो बहुत दूर चले का है, अबे कत्ती दूर आयो, अबे सब यहाँ रस्तवा तो पारी नहीं है। हे बड़कई जीजी, कौनो गौनई गाए जातू, तो फिर तनी के रस्तवो कटते, तिनको भे रस्ता कटत नहीं है। हरिद्वार जाऊंगी सखी, हरिद्वार जाऊंगी, वहाँ है भोलेनाथ सखी, मैं हरिद्वार जाऊंगी। हरिद्वार जाऊंगी सखी, मैं हरिद्वार जाऊंगी, वहाँ है भोलेनाथ सखी, मैं हरिद्वार जाऊंगी। वहाँ है भोलेनाथ सखी, मैं कांवड़ लेकर जाऊंगी। शिव की जटा से निकली गंगा पृथ्वी पर है आई, 60,000 सदर पुत्रों की मुक्ति करवाई। शिव की जटा से निकली गंगा पृथ्वी पर है आई, 60,000 सदर पुत्रों की मुक्ति करवाई। जन जन का किया कल्याण सखी, मैं महिमा गाऊंगी। जन जन का किया कल्याण सखी, मैं महिमा गाऊंगी। हरिद्वार जाऊंगी सखी, मैं हरिद्वार जाऊंगी। हरिद्वार हर के पौड़ी से गंगा जल लाऊं, विष्णु जी के पद चरणों के दर्शन मैं पाऊं। हरिद्वार हर के पौड़ी से गंगा जल लाऊं, विष्णु जी के पद चरणों के दर्शन मैं पाऊं। करूं मुख से शिव जी का जाप, सखी मैं गंगा नहाऊंगी, सखी मैं गंगा नहाऊंगी। आया है सावन मास, सखी मैं हरिद्वार जाऊंगी। हे जीजी, तनी वा वाला सुना देतू, शिव जी को जिसने पूजा वाला गाय दिया। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, भोले शंकर की पूजा करो, को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता, जगत का पिता, सब पे करता है भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता, जगत का पिता, सब पे करता है भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल में भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो। हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु। इन्हीं पावन चरणों में अर्पण आकर जो एक बार हुआ, अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। नाम ऊंचा है सबसे महादेव का, वंदना इसकी करते हैं सब देवता। इसकी पूजा से वरदान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब देवता। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल में भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु। बड़कई जीजी भोले बाबा के भजन करे लागिन तो बहुत आराम मिला। यही दिना बड़कई जीजी भजन करत चले रहा। हाँ, हाँ बच्ची, अरे यही दिना भोले बाबा के भजन करत चली रहा। और चला कहूँ बहन सुहता लीन जाई। अच्छा तो हे बहनी जीजी हरु, आप लोग गई कांवड़ यात्रा पे कि नहीं गई? हम तो बहनी हरु आज सास के आदेश मिल गवा तो सब लोग जाए रहिन ही, जौन है कि गाँव के और लोग सब लोग गई, हमहिन लोग बची यही न पाछे यही। अब बहनी हरु भोले बाबा कीर्तन भजन करत चली यही, निकली यही, पहुँचबे तो हइये भोले बाबा के दर्शन का। बहनी जीजी हरु यही दिना के सावन महीना में तो भाई कांवड़ यात्रा लइके जाए में अच्छे लागत है, ज्यादा कइके भोले शंकर के दिन रहत है। अच्छा तो हे बहनी जीजी हरु, भाई यही दिना भजन कीर्तन करत चली त हमार छोटकी मंझली बहुत जल्दी थकित होइ जात ही। बहनी जीजी हरु, भोले बाबा के कृपा सबके ऊपर बनी रहा है। हर हर महादेव। बताओ जरूर कइके वीडियो कैसा लगा। हर हर महादेव।